खुलवा ना पावत यार, राजा बनी यहाँ। चल भाग यहाँ साले। जानता है, बड़वारे घरे रिश्ता होइगा, लागत है सही पता पहुँचा जाता है। हाँ भैया, पुरान पेड़ दिखाता है तो मतलब आ राजा घर यही कहूँ है, महलवा। ए भैया, ए रोक तो, देखी भैया, यहाँ तो इनसे पूछ ली तो। ए भैया, कुलवार जाए के रहा। जाता ना राजू, का करे, हम का करी बतावा? अरे 2 मिनट सुन ले भैया। तोहार काम आ, तू आवा, हम काहे तोरे लगे आई सुने यार? नहीं, यहाँ यार, नहीं तो। कहत रहेन है कि भैया जी नवा नवा राजा भा है। नया नया राजा? हाँ। भैया, हमका एकरे बारे में तो ना पता है कि नया भा के पुराना है, एक्कै राजा रहेन। हाँ। अब राजा के तो हमका पता ना ना, लेकिन उनके हवेली पता है, जब से पैदा भा तब से हम ओके हवेली में देखत ही, राजा का आज तक केहू के ना पता है। ना हम जानेन के राजा है। हवेलिया कहाँ बा? हवेलिया तो अगवे दिखाती है, जौन दिखाती है वो हवेलिए है उनके राजा साहब के। अच्छा, अच्छा। भैया, नहीं किया बिटिया के बियाह तय किए रहे। तो यार, तो जाते हैं ना उनके खिया, अब उनके खिया तो उनके सबके खिया अंदरवा भूते परेत होइहैं, मनई तो ना मिलिहैं। अरे भैया, राजा साहब न मिलिहैं? अरे यार, जब बताओ तो हमरे पैदा होए से पहले से हवेली न दिखाता, राजा नहीं दिखाता, तो उनके भूत परेत दिखाए पड़िहैं। जा अपने बिटिया बियाह करा, हमरे लगे भूत परेत के लेके आए, यहाँ बात करे। जा, वाह देखा, वाह, वाह। का वाह हो देखत हा? तू यार, दू जने खराब हा यार, हम हुआं से सूरत देखत है, वाह देखात है। चला हो, कौनो पगला या खड़ा है, चला गाड़ी स्टार्ट करा, चला। एक बात इहो है। हैं? हियाँ के मनई बहुत ऐंठउआ है। चिंता ना, ई रजवाड़ी आते, ये राजा के मनई होइहैं, तब यहाँ इतना ऐंठत हा। जानता हा? क्या बात है? अरे, बस, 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 भैया। अरे रिश्तेदार, का हाल चाल है भैया? अरे हेरत हेरत आपके हवेलिया जो ना थक गए, हम तो जानिन पहुँचिन न पउबे। अबहीं की हेरत हेरत मिली हवेली आपके। दिक्कत होइ गई हमका। अरे दिक्कत होइ गई, एक जने रस्तवा मिलो रहे रिश्तेदार। हाँ भैया। एक ठे अबे रस्तवा मिला रहा, बहुत ऐंठत रहा हा। अरे राजू नहीं के, हाँ? जानत हा? का? जब से हियाँ पता चली है नया राजा आई गा है ना, हाँ, हाँ। और का नाम है, परजवन में एकदम ताकत झोंक उठी है। अच्छा। ये तो बतिया है, ये है भाई, अब जे नवा नवा राजा बने तो राजा महाराजा के आई गए, जनता यहाँ ताकत मिल जात परजा का। ना, ना, खैर बात सही कहा था। और रिश्तेदार चला अंदरवा बैठा जाए, के सब बहरो। रिश्तेदार थोड़ा गलत टाइम पे आई गया। का भा रिश्तेदार? अरे लेबरवे अब का कहत है, काम लाग है ना हवेलिया मंदरवा। अच्छा, अच्छा, अच्छा। रंगाई पोताई सब चलत ही है। हाँ, हाँ, हाँ। तो अब लेबरवे छुट्टी कइ के नहीं चला गा है खाना खाए। अच्छा। ताला मार दे हैं यहाँ। वो ताला मारे यहाँ? हाँ, चबिया उन्हीं सबके लगा है। चला ठीक है, कौनो बात ना, हवेली आपके हम देख लिए ही, जानता हा? बहरवा से देख ले, हाँ। हाँ, बहरवा से पूरा हम देख लिए ही। हम सोचे रहे ना, तलवा खुला होता है, तो अंदरवा से बढ़िया अरे दिखाई। चला, कौनो बात ना, जब बहरवा से हवेलिया देख ले, तो अंदरवा बढ़िया होबे करे, ओकर कौनो दिक्कत ना है ना। बस ये भी है कि रिश्ता हमारा तो पक्का हो ही चुका है, और पंडित बुलाए के कुंडलिया उंडलिया देखवाए लेते हैं, विचार करवाए लीन जाते हैं, तो दिन तारीख धई लीन जाते हैं। नहीं, वो तो बहुत जरूरी है। जानता है ना? हाँ। या, यही है, जो ना ऐंठत रहे हुआ, यही रहे। पहले ही है राजा भैया, नवा राजा। ये राजा आए हैं? और का, यही तो है नवा राजा। ये का है? ये हमारे मंत्री हैं। ये डमरुआ? हाँ। ये सारे दोनों मिले राजा और मंत्री बना खेला खेलत, हाँ? का बा भैया? अरे, ये राजा हैं, ये यहाँ के राजा बन पइहैं? राजा खुद एक राजपाट छोड़ के भाग गए, नहीं पोतवाए पावता, नहीं मरम्मत करवाए पावता, तो यहाँ के मरम्मत और पोतवाए पे कहीं पइहैं? इतना बड़ा बगला बना है साला, अपन अपन घर नहीं पोतवाए पावता, इनके दुई कमरा है, प्लास्टर नहीं कराए पावता, इनके ससुरऊ के। अब तक का चद्दर हटिन ना, ना कमरा पर से। दुई जने चला आए के राजा और मंत्री बने। पैसा तू टोपीबाज इसके लागत आ। तोरन बिटिया है? हाँ भैया। मतलब तू राजा साहब हवेली देख के बियाह करे चला आया? अब भैया, अब हवेली देख के हमका हमार बिटिया हियाँ सुख करे, रजवाड़ी में है। आजकल के तो यही सोचे है लड़की के महतारी बाप के, घर बना हो, चाहे लड़किया कमात हो या ना कमात हो, दिन भर लत्ता खान घूमत हो, घर दुई तल्ला क देखे ना, बियाह तय कइ देंगे। तू आए आई हवेली देख के, एका जब राजा साहब खुद नहीं पोतवाए पाए, नहीं रजवाड़ा चलाए पाए, भाग गए छोड़ के, तो ये दुई जने चला लेंगे। ये बन गया हाँ राजा, ये बन गया हाँ मंत्री, और तू है इनके संतरी। कहो भैया, तू ऐसे रिश्तेदार है हो, झूठ बोल के बियाह करत हा अपने लड़का के। अरे राजू, झूठ ना बोलता है, वो झूठ बोलत है। ऊ झूठ ना बोलता है, ऊ आहा जरूर है छोल, लेकिन सच्चाई कहिगा। यार, एक ठन करवा रिश्तेदार और एका जान लिया, अब हमहू वही सच्चाई पे चलब। लड़िका देख के बियाह करब, जौन लड़िका कमासुत लड़िका हो, वही के बियाह करब। ई रजवाड़ी और बाप नौकरी सरकारी करत बा, एह पे बियाह कबो न करब। लेकिन यस तू दू जने नीच निकरबे, हम ना जाने रहन कि दूसरे का हवेली अपुआ बताए देबे हम राजा आई। अरे हमरा अटे। हाँ, अटे। अब एनो झूठ बोले से बाज ना होता। तोरे लड़के के बियाह होए ना, ना का जान ले आए के। चला हो, अब चली अपने घरे। ये अच्छा ना क्या तू जान दूसर बियाह देख लिया। बतावा, ये राजा बना, हाँ। ऐसे झूठ बोलबे तू? तू का लखा था? दो चार जने का और मना कर दीन जाए। चला। जात ही, अरे एका जान लिया, आज के बाद केहू घरे पे बियाह न करब, लड़का कमासुत होए वही बियाह करब, यस बियाह न करब। छे! भारी बेइज्जती हुई कि यार मंत्री। साले, तोरे साथे रहब ना, हमरो जोना ऐसे संतरी हो जाए। निचऊ, हुआँ जोन है झूठ फरेब बोल के आई हमार हवेली आए। अब तू हमारे साथ ही कर प्या। हम का करते साले नहीं के? बनी यहाँ राजा नया नया बनत बाटी। ताला खुलवा के हिम्मत ना है ना, राजा बनी बाटी। वह आए के जोना मुँह थूक के चला गा जोना है। अपने घरे दुआरे ना बनवा पावत यहाँ बेटवा बियाह करे का। चली यहाँ हवेली देखा बियाह करत यहाँ ये। दो कमरा अपने यहाँ प्लास्टर ना करवा पावत यहाँ। राजा बनी बाटी, वही हमका कहते हैं मंत्री बना देते ही तू का। अरे तो मंत्री बनावत तो ही। मंत्री नहीं, मंत्रा बनाए बाट्या तू। आज बेइज्जत के मुँह थूक के चला गवा हो, तेरे बाद बताओ क्या मंत्री बनवाए हैं हमका ये। अरे पदवी देहे तो ही का करी? पदवी लेके देहे हाथ उगोड़ी चाटी ओका जो ना है। तोरे साथे जगह जगह रहा, बेइज्जत होत रहा भाई, और कौनो दिन जो ना है, ऐसे पिटवा देबा तू।